पर योगी सरकार ने बड़ा एक्शन लिया है। प्रदेश भर में अब तक 4816 जगहों पर छापेमारी की गई है। 70 एफआईआर दर्ज हो चुकी है और 10 लोगों को अब तक गिरफ्तार भी किया जा चुका है। बता दें कि 4108 डिस्ट्रीब्यूटर पर डिलीवरी की निगरानी बढ़ाई गई है। कमर्शियल सिलेंडरों के 20% आवंटन पर भी सख्ती है। खाद्य आयुक्त अरे बाप, गैस बंद होइगा का? ए! अरे बाप! उठ, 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 जा गैस भरा लेके आओ, गैस भरा लेके आओ। काहे, का भा पा? अरे दिल्ली और बंगाल से लड़ाई होइगा है, जल्दी से जा गैस भरा लेके आओ, नहीं तो गैस ना मिली। दिल्ली और बंगाल से अप्पा ना होत है, अमेरिका इजराइल से होत है। हाँ, हाँ, वह है, वह है, जा भराए लो, जा। तब जाई भराए लाई। जाई भराए ले, अरे भाग जल्दी भाग, जा, जा भरा लेके आ, भाग, भाग, भाग। जल्दी भरा लेके आ, ना तो मिलबे ना करे गैस। तब पैसा वाला जाई भराए लाई। जा दुदहा कटरा में होइहैं, उनसे पैसा मांग के गैस भरा ले जा, जा। गैस भरावे तो जाइत है, अब्बे मनई देखिहैं वैसे हँसिहैं कि भाई गैस बंदे नहीं बा, बप्पा हमरे पता नहीं कहाँ से खबर पाइ गए। बरखा वैसे लाग है, पानी बरसत है, पप्पा हमरे वैसे सिरियाने, जाओ गैस भरवा लेके आओ। हाँ भैया, ये लोग हम गैस भरावे जात हो, घाम निकलत तो ना भराई देती। अरे जाने नहीं भैया, अमेरिका इजराइल से लड़ाई होइगा। हाँ, हाँ भैया, लड़ाई होइगा, जानित है। गैसवा हुएँ से तो आवत है, पप्पा मैं कहीं नहीं, जाओ भरा ले, नहीं तो अब मिली उली ना। है, तो जाओ, अच्छा तो तोहार पप्पा बहुत नीक दिया करते, हमसे जब मिली मौका तब जीबे भराए लेबे। तू का आदिन मारे डांट है सबे। जाओ, जाओ, जाओ। मार, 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 पटक दे, पटक दे, पटक दे, पटक दे। हाँ, मार, मार। अरे आशीष, रुक जा, रुक जा, रुक। कहाँ जात हो भैया? गैस भरावे। अरे यही मेर कौन दिक्कत आइगा तू को, ये लियावा पानी में यहाँ गैस भरावे जात हो? तोरे तो कंडा के पूरा फैक्ट्रिये रहा, उ कंडा फैक्ट्रिया खतम होइ गई का? फैक्ट्रिया तो है ही न है, लेकिन ये बरखा में फैक्ट्री ना काम करी। जब बरखा खतम होइ जाई, तब हमार फैक्ट्री शुरू होई। तो फैक्ट्रिया कंडवा का करी हो बरखा में, जब गैस तू भराए ले हो? का करबे कंडवा? 4 दिन मात्र को, 4 दिन। सोने के भाव कंडवा बेचब। अच्छा। ये सोना के भाव कंडा बेची है। इनका देख लो। गैस है तो सोना के भाव कोई ना लिख कंडा। चलो जाओ। इनका मुंह देखो, ये गैस भरावे। ये कंडा के फैक्ट्री है, सोना के भाव बेचे है। ये गैस भरावे लिया जाते हैं, अपन गैस नहीं हमें। अरे गैस हमार लोग के जलावा है, जुरते के ले आवा जात है। 500 रुपया दिया जाए तो गैस उठाए ला आ जाए। गैस बंद हो जाए, मिलबे ना करी। सब मजा लेत हैं, हम ना जाइब गैस भराए। जैसे वापस कह दे, "तुहिन जाओ गैस भराए लाओ।" भराए पाए ना, ये पानी बरसते में भीग दीन ही। मजा लेत हैं सब। हाँ? भर गया गैस, इतना जल्दी कस के आई? का भरे, भर गया गैस इतना जल्दी? का भरे, काहे नहीं बोलत, का होइगा? हम ना जावे गैस वैस भरावे, सब देखत हैं, हंसत हैं। हंसत हैं, गैस वो भरावे कितनी हंसत है रे कोई? हाँ, हंसत है, हम ना जावे, कहते हैं कि तार पर झूठ फूट न्यूज देखा करते हैं। झूठ फूट न्यूज देखा करते हैं, मने अमेरिका इजराइल से लड़ाई चलत है, झूठ फूट न्यूज हो रे। हाँ, लड़ाई तो चलत है, लेकिन गैसवा महंगा ना, सब मनते ना है, हंसत हैं, कहते हैं इनके फैक्ट्री है, तब भो वैसे जाते हैं भरावे। हाँ, हाँ, कंडा फैक्ट्री छोड़ो, हम भरा ले बताई, भागो। नाहीं महंगा ना गाँव वालन का, जब सोना के रेट बेचब कंडा, तब पता चली। जब आपन फैक्ट्री हम शुरू करब बेचे, तब पता चली मनइन का। अबही तो नाहीं जाने से महंगाई जो भराई लेके आई, तब बताई थे मनइन का। अरे बुढ़ऊ, कहाँ जात हो? गैस भरावे। नहीं, तो लड़का हंसत रहे अभी। कहाँ जात हो भैया? जाए थे भैंसी की दवाई करावे। कहाँ जात हो भैया? जाए थे तोरे समधियाने। हाँ? देखत है गैस लादे जाए थे। कहाँ थे, कहाँ जाए थे? गैस तो भराए लाइन, अब इतना मुश्किले पर भरा लेके आन है, अब इनका लोग का 4 दिन बाद पता चली। चलो एक लोग ऊपर आओ। का नाम है? भोला तो। अच्छा। मोबाइल नंबर बताओ। 96965796। 9622। ये कंडा उठाओ। मालिक, एक कंडा 500। अच्छा, भाग, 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 भाग। 500 महंगा, एक कंडा नहीं तो महंगाई नहीं जानता। चलो, एक मिनट, दूसरे बुलाओ। चलो, एक लोग आओ। का नाम है? मोहित यादव। मोबाइल नंबर बताओ। 9555336322। चलो, एक कंडा देगा। मालिक, आपको कंडा 500। तब पहले 500 में आओ। चल। चले जाओ, नहीं तो। दूसरे बुलाओ, मिला। चलो, एक लोग आओ। का नाम है? मुकेश। मोबाइल नंबर बताओ। ना जाने। चल, एक छोट कंडा दे। हाँ, छोटे कंडा। धर बका, धर, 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 धर। वो है, वो छोट कंडा दे। दीवार में से निकाल के दे। दीवार में से। ये ले। चल यहाँ निकल। दूसरे को लाओ। चलो, ये लगाओ। का नाम है? दीपक। मोबाइल नंबर बताओ। 857697287312। चलो, एक कंडा दो। 500 के रखे कर लो। तब और का मने पूरा ले जावे है? नहीं, इनका पूरा फैक्ट्री दे दो। हाँ, और कोई है? हाँ, एक मिला है, लेकिन वो 4 दिन पहले जौन मजवा लिस्सा गैस भरावे जाते हैं ना, वो है। ठीक बा, ओका नाहीं बुलाए, ओका सारे कंडा उंडा ना दियो। मालिक, हमें दे दो कंडा, हमारे लड़के बच्चे 3 दिन से भूखन मरत हैं, मालिक, दे दो। हाँ, तो कच्चा आ रहा, 400 माल ले जा, भाग। नहीं मालिक। चल, भाग, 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 ये भाग, पकड़, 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 भाग, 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 ये भाग, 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 भाग। मालिक। मार इसको, मार। चलो बैठो ना, ऊपर का माल देखा जाए। हाँ, चलो, चलो, देख ली तो। चलो, हम पहले देखी तो। चलो। हमार कितना माल है। हाँ भाई, है तो हमार ये। चलो, ऊपर देखिए, ऊपर। हाँ, चलो। और ये तो सूखा ही है, ये और के सूखा है। ऊपर वाला होई कुछ। अपने पास तो बहुत माल है। हाँ, लेकिन अप्पा, अपने पास जौन माल है, वो पूरे उत्तर प्रदेश में ना हो। हाँ, कहूँ ना है, कहूँ ना है। अपने पास के माल कहूँ ना है। ये हरे हरे कुछ गीला, उधर, उधर तो है सूखा। अरे, वो पनिया बरस गया रहा ना 4 दिन पहले, वही वजह से गीला है, सूखा, ये सब घाम निकले लाग है। हाँ, बहुत जल्दी सुखा जाए। और कोनो बुकिंग उकिंग के फोन ना आवत है। अच्छा। सरवा आवा रहा। एक काम करो, पोस्टर लगवाए दो जगह जगह। हाँ, पोस्टर में संपर्क दिया रहा, वही पे संपर्क करो ना। हाँ, पोस्टर लाग रही तो ठीक रही। ओए, ये तो चोरी करते रे, पकड़, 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 पकड़। ओ मालिक, आ गई। रुक, रुक, रुक। ये कर, देखे, देखे। पकड़, एक साइड पकड़। ए, रुक, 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 अरे, काट, काट, रुक, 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 रुक। अरे, पकड़ रे, पकड़ रे, पकड़ ले। रुक, रुक, रुक। पकड़ ले। रुक, रुक। रुक, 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 रुक। अरे, पकड़ सारे का तरा। बताओ, अतरा महंगा माल हमार लेके जाते रहे, 1000 रुपए का माल ले जाता। आयो न तरफ को। हाँ, तो मार दे 100 रुपए।